अरे यार, कौनो मारिस बहुत बुरा। ये दहिया हुइया खुनवा जैसे नहीं रह गए यार। रात दिया बुता के पिया क्या क्या किया। लेकिन यार, हमरे ई नहीं समझ में आवत है, काव काव करिस तू। पहले पानी पीस होई, वो पानी पीस होई, मिठाई खवाइस होई। अरे छोड़ो, हटाओ, हमसे का करे का। लेकिन यार, कहूँ 12 वाले एग्जाम में यार आए ना जाए कि सिद्ध करो। हाँ यार, इनका ध्यान देखी। चलो लिख देब कि हम तो आन्हर रहे, में देखाबे नहीं करे, का का करी, हमसे का करी। ला चली अब यार, कहूँ घूम टहरी आई। अरे माई रे! का बात है हो? यार, यहाँ हम कैसे आइ गेन यार? चलो, लाग कौनो छोड़ दिस होई। अरे यार, का हो भैया? का हो रे? का हुआ? आय? आय? क्या हुआ भैया, ना देखात है? अरे बाबू, का बताई भैया, कुछ नहीं देखात है, पता नहीं कहाँ छोड़ दीन कुल हम भैया। बंगवा लियो, मारो चोट खवाए दियो। अरे बाबू, का करी भैया? चलो रस्तो कह दे बाबू, नहीं तो और कहूँ देखो गिरे उरे ना। ये अंधा भैया। हाँ बाबू। अरे हम जवाइन पुरवा जाए के रहा तो केउ मिलन ना रहा तो हम कहन ला तुहीं से पूछ ली, बताए दियो। अरे यार, तो तू काहे टेंशन लेता हो? हमसे मिले हो ना? हाँ। हम बताई थे तुम्हें रास्ता। ही बताओ, हम कौने दिशा में खड़ा हन? तू उत्तर मात खड़ा हो। उत्तर हन? तो ऐसन करो तू कि ये देखत हो मार्केटिया, हाँ, ये बिचवा तनी चला जाओ, तो जाम ज्यादा मिली तुम्हें। अच्छा। हाँ, वैसे निकल जाओ, सीधे तू वहीं पहुँचबो, जवाइन पुरवा। जवाइन पुरवा। हाँ, हाँ, ठीक। सुने हन कि वहाँ के कुल मार के लूट लिया थे। अरे जाओ ना, कोनो ना टेंशन है, जाओ, हम चला जाब, तू जाओ, हम चला जाब। तुहें कहाँ तक छोड़ दे? हम चला जाब, हम रस्तवा जानी थे भैया, हम सूंघ के कुल पता कै ली थे। अब कहूँ गिर उर जाओ। ना, ना गिरबे हम, तू ना जानो। तो ख्याल रखो। ठीक, ठीक, ठीक। हमारे कुल मार के छोड़ ली नहीं। कौनो रुआवत है का? कौन हो रे? कहाँ है? ये रे ना? कहाँ है रे? का हो यार? या, का भवा? अरे कुल चार गाड़ी आ रही, बिल्ला मांगन तो मार के छोड़ नहीं मिल रहा है। कौन छोड़ी? बुधई लड़कवा। बुधई लड़कवा? हाँ। अच्छा ठीक है। तो कहाँ जात हो तू? जाए तो उनके घरे, हम कहा है। का भा है? अरे मारी नहीं हम यार, बिल्लो छोड़ ली मार के, हम जाए तो कहा है उनके घरे। अरे जात हो तो जाओ ना, लेकिन ई अंकित के यहाँ भेज दे, वैसे तो बहुत जरूरी काम है, बताए दो उनके घरे। ठीक है काका। हाँ ठीक है, जाओ। आवत यार जल्दी, कहूँ घूम टहरी आवा जात यार, बहुत ऊब लागत है हमरे। आज अमरीशवो नहीं देखात है, पता नहीं कहाँ चला गवा यार, कुछ समझ में नहीं आवत है। अनरान है का रे सारे, मार बाबा फाट जाबो अब सारू नहीं के, देख के नहीं चल पावत हो। अनरान रहत हो। हम अनरान हन? तब का? हम से देखे कि तो काहे फटियान है, तो काहे मार हम? के हुए रे, कैसे लड़े हन हम? पियड़ हुआ है। पियड़ हुए रे? हाँ। अच्छा। हाँ। जय हो, माफ करो। केकर गोड़ रखत है? गड़वा के रखब, और केकर रखब बे? तू रखब कहूँ? रखत है यार। अब गलती भिड़ गए तो तोहार गोड़ रखबे कहूँ? गड़वा गोड़ रखा जाता है? चल का? अरे कहाँ है यार? अन्हरा, अन्हरा बोलाए रहा, कहाँ गवा यार? गैसो खतम होइ गए, घरे अगुआ बैठा है। हम अन्हरे के लगा कहाँ उन्हें कही अरे जाए यार, समझ में ना आवत है। लकड़ी उकड़ी जुगाड़ करी या तो, जब हम पैसो ना है, एको फुटी कौड़ी ना है, माचिस ये भर है, अब का करी, हम कहाँ चला जाई यार? वैसे वह है आवत है, वैसे आन्हर दून्हर चलबे करिहन सारे। चली उन्हन के लगा देखी के जाने उन्हें एको रुपया धरे वरे हुई। यार, अब हम सोचित हई कि कौनो बिजनेस कर ली, अंकितवा के बलाए हैं वही। नमस्कार बिछादार। नमस्कार, नमस्कार, कहाँ है? अरे यहाँ हन, यहाँ। यहाँ? हाँ। बिरादर होत है कि बिरादर? अरे, असिल मूल यार, खाना नाहीं खाया है। खाना नाहीं खाबो तू। अब सुनो हमार बात, हम सोचित है एक ठो बिजनेस करे तो कुछ पैसा धरे हो। अच्छा, तो कौन बिजनेस करबे? अरे यार, हम सोचित है कि गांजा बेची अब। ए यार, तो हमहू दे दिए 1 किलो, हलवा बना के खाब। कहाँ है तो? अरे यहाँ ना, ना। कहाँ रे? यहाँ, यहाँ, यहाँ। डंडवा मार गिर गया, हमरी उठाओ तो। गाजा की गाजर सुनत है तेरे? तो मारत काहे है यार, वैसे दिमाग टेंशन में है। कौन टेंशन तोका होइ गवा? अरे यार, अगुआ घरा बैठा है। हाँ। लकड़ी नाहीं है, गैसो ओराइ गा है। अरे तो लकड़ी के टेंशन काहे लेते है, अमरीशवा कहाँ गवा? यहाँ। ये है? हाँ। अरे ना तो लकड़ी उकड़ी ना तुराई, यह हुआ मित्रता, यह इथे रही, लकड़ी उकड़ी ना तुरावा तो चलो हम तुरवाई दी था लकड़ी यार। लेकिन एक बात बताओ। हाँ। यार तोर बियाह का हमरो कहूँ सेट करवा यार। बा नास भवा कहाँ है, वह तो अगुआ बैठा है। तो चाय पानी नाहीं भया यानी कि? कुछ नाहीं भया यार। अच्छा चलो तो और का, हमहू कहूँ देखी यार, वहाँ सेट करी। अरे यार अमरीश, कौनो बढ़िया मोट जान के पेड़ का कटवाई दे, बरदेखुआ ना लौट पावे। देखे ना सामने बिजली। हाँ? अरे, इन्हें तो हम ही पटाई। I love you. फूल उल का। का भाई? अरे यार, कौनो मारिस बहुत बुरा। ए, दहिया हुइया खुणवा जैसे नहीं रह गए यार। उठ। अरे यार, कौनो सामर दोनर। हम्मे यार अमरीशवा के ऊपर नाहीं भरोसा हुआ, होइ सकत है मारिस हम्मे यार, बहुत बुरा मारिस यार। नहीं के कहाँ है अमरीशवा? काहे मारे रे हम्मे? हम्मे काहे मारत है? ए, तो है, अमरीशवा कहाँ है? कहाँ है? या, या, या। अरे, तो ये तू यहाँ है, जब तो काहे मारे हम्मे? तो सबका तो काहे मारत है? तो यार, नहीं के बहुत बुरा मार दिस अमरीशवा यार। चलो ठीक है, बराबर हो गया। हम तोहे मारे, तू हमें मारे, वो हमें मारे, तो एरियन का तो फूल उल लेके आवत रहे। अरे यार, फूल उल लेके ये कहेस कि ये बिजली खड़ी, तुमके ला नहीं पटाई ली यार, हमरो अरे तार रहा बिजली का। अरे तो ऐसे नहीं बोल पावत है यार, नहीं के। अच्छा, ये बताओ आन्हर, ई फूल कहिया से लेके चले लागे? ई कतके फूल हो? अरे यार, गुलाब के फूल हो यार, इतना गजब खुशबू दिया था तोरे। कहाँ हो, कौन मेर? ई गुलाब के फूल हो? तब का हो? ई गुलाब कहिया से पीला होए लागे रे? पीला है का रे? अरे जिंदगी में तो कुल अंधियारे देखा तो पता नहीं कहाँ टूर लाइन यार, गुलाब हो कि का हो? अरे आन्हर दूनर, गाय सरसों का फूल उठाए के कहा थे गुलाब का फूल। सरसों हुई रे, कहाँ है सरसों का फुलवा, कहाँ है? याद दिया है। ये कब हाय तो नहीं तो हमारे बेइज्जती हुई कि सरसों फूल लाइन है। और रजवा का करे रखे? ये अच्छा? ये रजवा लेके का करे चलत है? अरे यार, मारत का है यार, नहीं के, नहीं वो भी तो एक शादी ब्याह नहीं हुई यार। रजवा लेके चलबे तो तोर शादी हो ही जाई। अरे यार, तो हम सोचन बार बार झाड़ ली बिजली पसंद आई जाब। अरे, अरे, उ बिजली, बिजली हुआ, बिजली, लाइट वाला बिजली हुआ। और का का रखे है, देखी तो। अरे, चिलमिया रखे है। अकेले अकेले गजवा पिए थे, हैं? अरे यार, हमारे पैंटियो फाट, हम चड्डियो नहीं पहने। चड्डियो नहीं पहने थे? नहीं यार, तोरे सब काव काव पकड़ लिए थे यार, काव हम बताई तो नहीं। अनहर, चलो कुछ छोड़ो यार, चल लकड़िया तुरवाओ ना, हमारा हुआ लौट जाए है। हाँ, हम ही जैसे अरे रुक जा बिजली, तो निहुर। झुक जा, झुक जा। निहुर, हाँ, चल, चल। हाँ, चल। अनहर देखे कोनो पेड़ और सुबह दौड़ाए डारे से यार। अरे, यह मोटकुआ है यार। मोट है? हाँ। लेकिन यार, एक बात है। हाँ। चढ़ी के हो? हाँ यार। अमरीशवा बहुत गजब पेड़ पे चढ़त है। हाँ, अरे, त कैसे जान पाए रे कि उ पेड़ चढ़ लिया था? अरे यार, सुने रहन एक चक्कर कि उ गिर पड़ा, ओकर हाथ टूट गया रहा, तो बिना चढ़े थोड़ो ना गिरा हो। अच्छा। अमरीश, कहाँ हो? अमरीश? हाँ, तो पीछा। अच्छा, वहाँ कहाँ जात हो? चढ़ जाओ, तुम ही पेड़ पे चढ़ जाओ। चढ़ जाओ। हाँ, चढ़ो। चढ़ जा। चढ़ लेबे ना? हाँ, कोशिश करी था। हाँ, चल। धक्का लगा तो। स्टार्ट करबे का? पागल हो का? इतना मोट पेड़ पर कैसे चढ़? तो लगाओ। अच्छा। लेकिन वो कुछ छोड़ो यार, काटे वाला लाया हो? काटे वाला लाया हो? कटबो कैसे यार, कहाँ हो? ये लाए हैं, लाए। क्या होने आया? लाया हो? हाँ। ले। ये से कटी? ये तो दाढ़ी बनावे वाला बिलट हुआ। हाँ। हाँ। ये से कटी? अरे, घरा अगुआ बैठे हैं तो उनके सामने का आरा लेके आई। कहाँ लेके आवा है रे? बिलट लेके आ, दाढ़ी बनावे वाला। कहाँ है रे? यहाँ। बिलट के कैसे लावे कहिया? तो हमने कहा मार दे, वो कहीं सी। कहाँ है वो? अरे यहाँ नहीं यार। तो बिलट का करे ले आई भाई? अरे, ऐसे बहुत बढ़िया कट जाई यार। अरे, ऐसे कटबो तो दू ठो चुन्नू मुन्नू खेल ले, पर देखो, छोड़ो तू। सब ओकरे बाद तो लकड़ी घरे पहुंची। ऐसन करो यार कि जाए ना पावे, बीन उन लियो हमसे, हम बहुत साफ बीनी थे लकड़ी उकड़ी। अरे, गिरा ना। अरे आन्हर, तू कहिए लकड़ी बीने लाग्यो? अरे बाप रे बाप, चोटाई गए यार। छोड़, छोड़, हमें जाए दे, तोरे बरदसुआ चाहे रहा, चाहे ना रहा, मार दे, मार, मार दिया। अरे, हम कैमरामैन हूँ, हमें काहे मारबे रे? अरे यार, तुम आन्हर ना है, तू आन्हर को ए भैया लोग, तो हम लंगड़ो ना है, हम देख लियो, बिल्कुल चली था। भैया लोग, 1020 कॉमेडी शो, एका भैया सब्सक्राइब के लिए बहुत मेहनत लागत है। तो भैया लोग, यहो सुन लिहो। अरे यार, क्या बोलूं? भैया लोग, यहो सुन लिहो कि लाइकियो कइ दिहो और कमेंटो कइ दिहो। भैया लोग, घंटा दबाना जरूर ना भूले। तुम्हार का है?